बहुत तेज पेट पिराता है यार। जनाता लैट्रिन जाके जाई का? टट्टी जाए पड़ी। ए भगवान, डिब्बो नहीं दिखाता है, बहुत तेज पेट पिराता है साला। टट्टी जाए पड़ी। चप्पलवा कहाँ बा हमार? बहुत तेज लैट्रिन लाग गया है। लैट्रिन लाग गया, टट्टी लाग गया है। पहले जाई टट्टी हो जाई तो बहुत पेट साला एकदम गुड़गुड़ात। अरे राम रे, थमी क ना का, हमका जात ई ठे हो जाई। बहुत पेट पिराता है। कौन आता है हमरे गोभिया में हगत है यार? चलिए तो बताई कि इनका आज हम खबर जान दिए। का देख, हमरे गोभिया खेतवा में हगत है। तोरे समझ में नहीं आती, हमरे गोभी खेते में हगत है। चल, चल, चल। केते पूछ के आया? पहले ई बता, हाँ। हमार बाल्टी काहे बहाए? ये तो हगता हुआ हमरे को, चल, एका बहाओ, बहाओ, जौन हगे बहाओ। ई पहले बताओ, हाँ। वो हम टट्टी करे बाटे। नहीं, नहीं, हाँ। उ हम टट्टी करे बाटे, तो तोका इतना खराब लागत है? और चार बोरे टट्टी मूड़े पे लाद के लइ आवत है, खेते में बहावत है, तब खराब नहीं लागत? खाद या। अब का ई टट्टी खाद ना बाटे, पकौड़ी आई? ओकर डिब्बा लिया हम चुमा के। टट्टी बहावत है कि नहीं? जाओ जिन गाठा। टट्टी बहावत है कि नहीं? पहले डिब्बा लिया। टट्टी बहाओ। पहले डिब्बा लिया। टट्टी बहाओ। अरे ओका का खाबे का टट्टिया तू हमार? टट्टी के हमार खात है? टट्टिया खाबे का तू? क्यों खात है? हमार टट्टिया खाबे का तू? क्यों खात है? अरे, अरे। क्यों खात है? अरे, अरे, अरे। टट्टी क्यों खात है? अरे। टट्टी क्यों खात? अरे तू, अरे तुम क्यों खात है? टट्टी क्यों खात है? अरे। निहाला। ज्यादा ताव जिन करे। हमारे के तो डिब्बा उठाए लिया चुम मार के। टट्टी बहाओ। ओका का करबे टट्टिया तू? टट्टी बहाओ। तू टट्टिया का करबे? टट्टी बहाओ। टट्टी बहाओ। तू टट्टिया का करबे? तू टट्टिया का करबे? तू टट्टिया का करबे? हाँ? तोका सारे हम आज तोका मार मार लुरुई कइ देब सारे हम। कौने चक्कर में हा? कौने चक्कर में हा? टट्टी बहावत हक नहीं थे। तो सारे टट्टी बहावत हक नहीं? काहे टट्टी बहाई? दुनिया भर के टट्टी कीन आयो मन। काहे हगे तय मैं? मन हग दिहिन। काहे? ए बरे हग दिहिन कि हमार पेट खराब रहन। हग दिहिन ओमन। चार जने बटोर ला तू। बटोरब न केहू के। तो का हम हाँ। कूटब। चल तू बटोर। खाए द्या। कैसे कुटबा? काहे बरे? हमारे पेट पिरात रहन हम। ओका झाड़े काई दिहिन। ओका हम कूटब अभी। ओका चुम्मार के हमार डिब्बा लियावा। टट्टी बहाओ। चुम्मार के हमार डिब्बा लियावा बस। टट्टी बहावत हक। समझे कि नाही? टट्टी बहावत हक। टट्टी बहावत हक नहीं। चुम्मार के डिब्बा लियावा हमार। टट्टी बहावत हक। ना बहाओ भैया, ना बहाओ भैया, ना बहाओ भैया, ना बहाओ भैया। ये आम रे, ये तो मार, मार, हगता हुआ है, ऊपर से मारता हुआ। मारता हुआ। मारता हुआ। हमार चुम मार के डिब्बा उठाए लियाया, ना ठीक ना होई। तो काम बकायदे कूट काट के निकली तो बताई, हाथ वो तोड़ के तो आया हूँ। अरे राम रे, अरे राम रे, अरे राम रे, ये तो सरवा जितना टट्टी नहीं करे उतना सार मारत है। एक तो पेट पिरात है, ऊपर से यो साथ तोड़त है। चलिए अब तू जेका बताओ, खुद बताए दे। चला, चला देख लेब। चला, चला सारे तोका हम देख लेब। सारे टट्टी नहीं करे देहा, डिब्बा बहाए देहा हमार। चला देख लेई थी। चला सारे, जौन हमार डिब्बा बहाए आ ना। चला प्रधान के बताई थी। चला, आओ प्रधान के लगे, आओ। चल। आओ प्रधान के लगे। जय राम प्रधान। जय राम भैया। जय राम, जय राम। ठीक है। ठीक है भैया। ई कहा तो है? का हो, तू हाफत का है यार? हाफत ए बरे है, हमसे ऐसी होई गई झगड़ा। काहे बरे? ए बरे झगड़ा होई गए। हमार पेट बहुते खराब रहन। अच्छा, अच्छा। तो? और अब डिब्बा में पानी भरे और यार चला जात रहे टट्टी का। हाँ। तो आगे मान ला कुछ औरतन बैठी रहिन, हाँ। ओमू जाए जगह नाहीं रहन। हाँ, हाँ। तो एके गोभिया खेतवा तनी खाली रहन। हाँ। वही में यार बैठ गए। हाँ, हाँ। ई बड़े ताव में आस हमार डिब्बा उब्बा सब बहाए देस यार। तो? और ओकर बाद हमका मारे ला। कस यार, काहे मारा? हाँ। प्रधान जी, बतावा। प्रधान जी, बतावा, आपे सोचे खाए पिए वाली चीज, सब्जी लगाए है, गोभी, बताओ कितनी लागत में किसानी होत है, इनके हगे बिना लगाए है हम। प्रधान जी, एका बतावा, चार गोड़े की टट्टी मूड़े से लई जात हुमन बहावत है, और दुई गोड़े की टट्टी चल के गए कई दिन, एका इतना गंधात है। कहो प्रधान। हाँ भैया। जब तू सबके घर घर लैट्रिन देहे है। हाँ, देहे है, देहे है ना? है यार। हाँ। और का? तभी काहे अपने लैट्रिन में नहीं जात? काहे नहीं जाते? तै बताओ, तै अपने लैट्रिन में काहे नहीं जाते? इहू हम देखे के धारे के जो ओकर फलानवा खेते में हागत हन। देखा था, झूठ बोलता। लेकिन हम कुछ कहे नहीं, फलानवा बतौबो नहीं भए। हमका जब देखे तो कहे काहे नहीं? हमें पर नहीं कहे का, हमरे गाड़ी हगत हा का? देखा था कैसे बोलता है? यार, अब इनका दुनिया का भाई, जेकरे खेते में हगत है, ठीक है, ओकरे खेते में हगत है। हम कहे बताई ना, फलानो बता दे हो तो इनका मारबो करा। ओ समय बता देख रहन, तू पहले बतावा, तू हियाँ काहे खातिर आया, हमरे खेते में काहे हगत रहे? हाँ भाई, तोरे खेते में हम ए बरे हगत रहे कि हमार पेट रहन खराब, और दूरी जाए नहीं पावते हुए बैठ गए। दुई कदम और आगे चला गए होते बगीचा। अरे, दुई कदम और आगे चला गए हो तो तब तो हमें पैंटे में हो जाता है। बताओ प्रधान, अब का बताइए इनका हम? अरे, हम कहा अब हियाँ पेट मोर रह दे, मूड़े के बोझा चल जात भैया, गाड़ी बोझा नहीं चल पावत। तब यही बताओ पहले। हाँ। तो लटरिंगिया जौन मान ला दीन गया है, हाँ। अपने लटरिंगिया में करा करा लटरिंग कहाँ रहता जात खेते बाड़ी? अरे यार प्रधान, वो मैं यार ऊपरी कंडा भर दे हैं यहाँ यार। तो का ऊपरी कंडा भरे खातिर दे हैं? हाँ। देख ले प्रधान, ये करे खातिर दे यार। उमर ऊपरी कंडा रखा रहन। ऊपरी कंडा रखा बरे दिन क्या लैट्रिन बनी हुई तो ऊपरी कंडा भरे बरे। ऊ इतना बड़ा गड्ढा खोद के लैट्रिन बनी यार, 4 दिन में तू यार भट गए। अब का करी, उमर ऊपरी कंडा रख दीन गवा। इनके से नारे फट जाती है। उहे यार लैट्रिन बताओ, उहे लैट्रिन हमारे तक नहीं फटती, इनके फट गई। ई कब अपने लैट्रिन में गवा? इहू तो हम देखे दूसरे खेते में जात रहन। अरे यार, 50 में का कही? हाँ, तो भैया, जब उनके खेतों में, जब तुम्हरे खेतों में हगे, एकरे जब खेतों में हगे आया हा, खेतवा कैसे रहा भैया? अरे, गोभी बोए है भैया, गोभी बोए है, गोभी तैयार ही है। का यार, तू वही गोभिये में हग दे? अरे यार, फिर वही बात, हम यार गोभिया के ऊपर कहाँ हागे यार? अरे यार, जे ना हागे, हमारे खेतों में हागे। अरे, हम कहा था चार गोड़े टट्टी ले जाए को बाहर तक गोभी लगाए बाई। पूछा ऐसी। अरे भैया, चार गोड़े टट्टी ले जाए बाहर से लगा के नहीं गोभी। जे काटे आई, और दू गोड़े टट्टी में इतना एक जो होते, हमारे डिब्बा बहाए देते यार। अरे, उ तो यार, जैसे ओकर तो बनाई, अपने घर दुआरे में लिपो, ऊपर पूजा पाठ होत था, उसी का मतलब है। अरे, ओसी ज्यादा खाद में काम करा था। तो तोहरा टट्टी चढ़ा लिपो, पूजा पाठ करा। अरे नहीं भाई, लीपे के हम नहीं कहते हैं, ओसी ज्यादा काम करा थी। ई शुक्र मनावा के एकरे खेत में हाग गया है। नाहीं तो मालूम है। पागल है। यहाँ यार, साफ कर दे जा। आगे हो आता हो। एक तो गोभी बोई है। में नहीं है यार। एका समझा दे कि दोबारा ऐसी गलती ना करे, ठीक है? इतना बेसमझ फट गया है। हाँ। ओका और गड्ढा खोदाई के। हाँ। साफ कराए के, मनई भेज देब हम। हाँ। गड्ढा खोदा के, गहरा गड्ढा खोद होगा। हाँ। और ओकर लैट्रिन फिर से सही करा। क्योंकि खेते में जहाँ पौधा उधा बोआ जाए, हुआँ जिन हागा। हागा तहा देखा तो तहा मार के चार आदमी। मूड़ कपार फोड़ ले ले। फोड़ तो डाई प्रधान। एकरे समझदारी ई नाही बा कि मान ला इमरजेंसी में पेट खराब होइ गया है, एका मनई बैठ गया, ई पहुँचते मार हुले लाग हमका यार। अरे कहाँ पेट खराब हो जाए तो अपने घर भाग लेते हैं। बताओ। अरे का भाई यार, हमका बहुत मारे सारी। समझा दे प्रधान। दोबारा ऐसी गलती ना हो। बाबू। हाँ। वो इनके खेतवा में हग के चला एगो। अरे सारे, अबे हम हगे तो एक लफड़ा फना हा, तू सारे ये चिल्ला चलाया कि अपने खेते में हगे। जा जल्दी दुआर भाग, जा। देख ले, खुदो हगत है, लड़कियो क हगावत है। जैसे बाप वैसे लड़का रही है। और का? अरे यार, हूँ पेट खराब होई गो प्रधान यार। तोरे पूरे घर में पेटे खराब हो गया है। अरे पेट आटे, का करबे, अब नजदीक के दुआरे मुहारे खेत आ, तब करबे का? इनका समझा दिया, दोबारा ऐसा ना होए। दुआरे मुहारे खेत आ, तब करबे का? बुरा। हाँ, अब लड़का सब गया, क्यों न क्यों जाबे करी। ठीक है, लैट्रिन को सही करा लिया, लैट्रिन में जाओ, फालतू के खेते बाड़ी में अबे तो मरबे नहीं, भाई। गलत है ना यार, अबे दूसरे मरबे खेते में भाई। जाके हगाता है। ले रहा, पड़ाका दगा दे गाड़ी में, समझ ले। पड़ाका दगा दे ना, तो हूँ दगा दे, समझ ला, दूसरे खेते में देख गए हगाता। चला। कटबा है। चला, चला, देख ले तो हाँ। ठीक है, झगड़ा जी करो, आराम से जा घरे। अगर ई पड़ाका दगा है ना, अगर दूसरे खेते में हगे, तो इहू दगा देब हम। नहीं। झगड़ा जी का तो लैट्रिन और बढ़िया बनवा देबे। दई दे कायदे से। अब खेतवा में हगा चाहे मूत, उससे मतलब ना है, लेकिन तनी दई दे, नहीं सारा आई के 10-20 पकड़ाई दी तो ओकरे अरे अब चली दवाई खाई, एका कराई, ओमा पैसा लगाई तोहका दे यार। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। खेते में फिर जा। चला, ओका हम दुरुस्त करा देबे। हाँ। ठीक, झगड़ा जी ना होई चाहिए। चला, ठीक है। अजब गजब यार आदमी है। चाहे चाहे। लैट्रिन देहे यहाँ, ओमा दुनिया भर का कूर कतवा रखा है सब। ये जनता है, पब्लिक है, इनका कैसे डील करे के पड़ा था, का करबे? चला, ठीक है। इनका समझाए बुझाए के भेज दे चाहिए। अब जनता यहाँ चुनाव खोपड़ी पे आ गया है। हाँ, हाँ। अब का हमो कोनो राजनीति में लगाए के, मतलब कि हमो को लहवाई दे। तुहरे सथवा लगा रहा है पहले, तू सथवा लगा रहा लाइन पर से। बीडीसी पद दिया दे। चला ठीक है, तो का कि बीडीसी पर्चा तो फार्म भरा देबे। चला ठीक है, बन जाई तनी। इधन का मोटिवेट करे के पड़ा था। हाँ, हाँ। अब ना करब, जानता है, एक एक वोट बहुत कीमती है। हाँ, एक एक आदमी एक वोट से हारत। वही चीज ना। तो इसे हमको बहुत ध्यान देके पड़ी है। चला ठीक है, बस सुधार, ऐसे सुधार जइहें धीरे धीरे। ठीक, चला जाए। चला ठीक, चला जाए।